कुल होई के बा ना? हाँ, बने खिया कुल निमकी है हम सब का। हाँ। हम खाना ना खाए ले, भूख लाग बा। या देखा, घर में सब जा नहीं, मामन से दुआई कमाई हम नहीं खाती। अरे यार, कौन बात नहीं। हम कुल से हैरान होइ गए, हम अपने पलारवा से हैरान होइ गए है। के साथ बाबू? हम अपने कुल पलारवन से हैरान होइ गए है। अब परिवारवा से। हाँ, उहे, उहे, परिवारवा। का बताई, हम सरवा गर्मी से इतना हैरान होइ गए। एक तो इतना दूर जौन बाटे, तहसील बाटे, और गए रहे आपन विधवा पेंशन बनवावे, और विधवा पेंशन हमार बनबो ना के, और चली देखी हमरे घरा का होत बाटे, पतोहियन कहाँ बाटिन, अब बेटियन कहाँ हैं, चली देखी कहाँ बाटिन। हमार पतोहियन कहाँ गइन, बेटियन कहाँ बाटिन। हे बिटिया सोनी, सोनी बिटिया, कहाँ हो? अरे पानी वानी मिले बिटिया, ए तू इतना दूर तहसील बाटे, चला गए। काहे बाबू? आई गयो? हाँ, का है? अच्छा बिटी, कहाँ गइन तोरे भौजी औजी? एक जनी सोवत है, एक जनी गइन शॉपिंग करे। एक जनी सोवत है, एक जनी शॉपिंग करे? हाँ, और का? अच्छा, छोटकनी गई बा का? हाँ। ओकर तो रोज सामानवा घटा रहत है के। रोज घटा रहत है। हाँ। रोज मेकअप कमी रहत उनकरे। हाँ। अच्छा, चला ठीक बा बेटी, जा पानी उनी लावा, पानी उनी पी ले। एक तो जानत हो, आज जौन बाटे हम चला गए रहे के तहसील, और पैदल ही आवत है बिटिया उतने दूर से, और गए रहे विधवा पेंशन बनवावा आप। बाबू, विधवा ना, वृद्धा पेंशन होता है। अरे बच्ची, हम भुलाइ गए, वह कहा कि हम तो भुलाइ गए। चला ठीक बाटे। अच्छा, वृद्धा पेंशन ना? हाँ। हाँ, वही गए रहे बनवावे। हाँ, वही गए रहे, हाँ। बना कि नहीं आई? फार्म वार्म ऑनलाइन होइ के बाटे। हाँ, तब? बिटिया, अब वो कहा था एक हफ्ता बाद आया। तब तू का कहे? फिर जाबे, हम जब फिर देखब। फिर ज्यादा अब सरकारी काम है, इन्हें लटकाए रहत हैं कुल ना। हाँ। पानी पीबे कि नहीं? हाँ, पनिया पिए। अब बिटिया, पतोहिया के बुलाओ तो। कहाँ एक दिन सोवत है, जाते जगाए, एक दिन कहीं शॉपिंग करे। हाँ। जाते जगाए। बड़की पतोहिया के बुला के लाओ। हाँ, जाते बुलाए। एक जनी शॉपिंग करे, उनके हरदम सामान घटा रहत है के। शॉपिंग करे और दिन भर जौन बाटे टहरे, मार्केट करे, बाजार करे। हाँ, तब अब की बताई थी उनका। काम पर जाए तो गाँड़ फाट जाए। बाहर के पानी लेके आवत है। ठीक बेटिया, ठीक। ला पानी है। आई गई दुल्हन? हाँ। कहाँ रहो है? बैठे। कहाँ रहो है? तोहर लगा बैठी। तोहरे दिन भर नींद लाग रहत है कि तू दिन भर तू सोवत हो, और एक जनी बाटे नो शॉपिंग करे गए हैं, उनका हरदम सामान वही घटा रहत है के। हियाँ जौन बाटे खेती बाड़ी, जौन बाटे अब गेहूं काटे के बाटे, कटिया पड़ा बाटे, चले बा खेते ओते में कि बस तू सोवा, वो शॉपिंग करे जाए, बुढ़वा अकेले खट के मारे। का करी, हमें सब पेल पेल जौन बाटे गदरान हाथ गया घरे में। अपने कहाँ, पतोहिया के ना कहबा, कहाँ तक बुढ़वा, कहाँ तक फैया के मारे? माजी सैती बनाई की है, गोरू चंगे देके तोका। बड़का बेटा वो तो मान ला कमात बाटू तो परदेस भेजे जात बाटे, वो खेती बाड़ी हो जात बा। छोटका ससुर लफंगवा कहाँ का? अब हम का जानी कहाँ गला। बोले कि है कि निमकी है का आराम करी नीचे। कहाँ बा? फोन लगाई कहीं, तारे का जानी कहाँ बाटे? तार कहाँ बा? आज इनका जौन लाठी मारत सारा वो आज टूट टाट जाएंगे। नंबर देखा बाबू। मिलाई देहन। हेलो, हाँ बाबू, हाँ बाबू, शर्म करते, कहाँ है रे तैं? कहाँ है? क्रिकेट खेलत है? अरे सरवा, तैं क्रिकेट खेल, तोर मेहररुआ शॉपिंग करे जाए, ओके सामाने घट रहत है। आओ घरे, अब तोका सारे हम लठिया से मारब, आओ घरे आओ, आओ जल्दी। आवत है? हाँ, अच्छा, ठीक, ठीक, आओ, आओ, आओ। अब सारे बच्चों का बताई थी। का कहन बाऊ? आवत बा। आवत है? तारा वो क्रिकेट खेले गए हैं, उनका मेहरारू शॉपिंग करे जाए, सामान खरीदे जाए, मार्केट टहरे घूमे, लाली लिपस्टिक लगाए के जौन बाटे वो घूमे। और एक जनी जौन वो सारा वो क्रिकेट मैच खेले, गुल्ली डंडा खेले, लड़के बहन। एक ठे हमार बड़का बेटो बाटे, वो बेचारा कमाए कमाए भेजत बाटे, वही से खेती बाड़ी चलत बाटे। अब हाँ, एक जनी है तान के सोवत है, बुढ़ाई जाए, हम काव करी, कहाँ तक हम खेत बाड़ी देखी? आवे जाबे बताई थे इनका। का बताई, 10 मिनट कहे रहा, अब हे आए ना आए, अब हे आए ना आए ना। हमार जान ले इतना मूड खराब कर दे बाटे। ई साला दिन भर घूमे, क्रिकेट खेले, मैच खेले, ओकर मेहरारू शॉपिंग करे जाए, सामान खरीदे जाए, इन्हन दोनों कौनो लता पता बा नाय। एक ठे हमार बड़का बेटा, उहे बेचारा खट के मरत बाटे। अरे बाबू, का है, मार एकदम आफत कइ दिहे राजू बाबू, मतलब मैचो ना खेले दिए हमका। कहाँ रहे? मैचो छोड़ के मैच खेलते कहाँ रहे? हैं? मैच खेलते रहे। मैच खेलते रहे? हाँ। करे तहके ई ना, तहके पता तोर मेहरारू कहाँ बा? अरे मेहरारू घरा होई। करे तोरे मेहरारू हरदम सर सामान घटा रहा है, उ बाजार टहरत बाटे, तै साले मैच खेल। अरे वो हमसे 1000 रुपया मांगे कहे काम बाटे, और हम समझ ना पाए कि मतलब बाजार करे गए बाटे। तहू चल खेते में, चल, चल खेते में, चल, चल खेते में। अब खेत बारी कुल पड़ा बाटे, कहाँ तक फैया के मारी भाई, गेहूं वहूं कुल काट के धरे बाटी, ओका बान्हे के बाटे, चल बन्हवाओ खेते में चल के। एक जनी बड़का जनी हन, वो टान के सोवत हन के, एक जनी गई है बाजार टहरे, और तू ससुर मैच खेला। एक ठे हमार बड़का बेटा परदेस से जना पैसे कौड़ी भेज दे, खेत बारी हो जात बाटे। तो सब सारे मारे है, एकदम बर्बाद कर दे है। हम सारे बूढ़ा जाए, कहाँ तक खटी हम? रहा है, जब हम इनके लिए करब, तब तक कहते जाए, देखो तुम करे, हम बिल्कुल करके बताओ थे। दारू पिया, ऊपर कहते इतना ये। अरे जा नहीं कर, हम जाते मैच खेले, ठीक बा? मनो आज गए पूरा आपन मेकअप सामान लइ ले है, शॉपिंग किन बढ़िया से कैले। हमार भौजी जनक फोन पे पैसा देत रहत हिन के, सामान लेत रहे। एक मिला हैया धरा बाटे, सिर्फ क्रिकेट खेले जाए। का जानी का हैया धरा हमेशा करत, कुछ समझ में ना आवत। वो बात कह दी हन, बेफालतू न मैच खेले दे, न कुछ करे दे। मेहरारू हमार कहानी का चली गई बाजार करे, देखात नहीं, फोन लगाते फोन नहीं लगाता। हाँ, एकदम मत कह दी। है, हम ले ले सामान हमार। ए! का हो? ये बताओ, तै का घूमत है? किस घूमत है, जरा शॉपिंग करे, किस घूमत है? अरे, तो जब घरा, मतलब, जात रहो, के तो घरा बाबू बताई दे, तू बाबू कब से हमका बिगड़न, हमका मारेन दू लाठी। भले मारेन, का कर बाबू से बताई दे, बाबू हमें पूछत हन कि काउ तोहरे बा, काउ ना, तू पूछत है का? अरे, कम कम घरा थोड़ा बहुत कमो कर ले होते। काम वाम हम ना करबे, एक जन तोहरे भौजी नहीं काम करे, तोहर दीदी का करे, काउ करथिन, कोई करे हो रे, हम काम वाम ना करबे। चल, पहले हाँ, चला, लेकिन तोहर बाबू तू काउ काउ ना कर ले, चला। सुन, ये बताओ, बजरिया करे गए रहे के, हम वो खातिर कुछ ले आए है? का तोहका ताई लेके आए? पैसे दे रहे हैं, तोहका ताई लेके आए? 1000 रुपये दे रहे। 1000 रुपया दे तो घर नून तेल चलाए ले रहे, ठीक बा? अरे, पहले बताओ, बजरिया करे गए रहू, कम कम हमार चड्ढिए फाट गया ले आए होते। तोहरे फाट गया, तोहर का ठेका ले आई, हमार फाट गया, तू लेके आवत है? ले आई देत है? अरे, ये मतलब पागल हो गया है, एक तो बाजार करे गए रहे, तो तू अपनो खातिर ना ले पाओ, तो हम लइए। अपना ताई लेके आइन है का, तोहका ताई लेके आए? चलो, आज तोहर बाबू को देखे, कितना बड़ा तोहर बाबू का औकात बाटे। अरे, चड्ढी फाट ही ना ते, कहाँ उनके हम ठेका ले, फाट भी चड्ढी है। का बताई, अब हमार बेटा वो पतोहिया ना आयन, का जानी कहाँ उन्हन चला गयन। एक तो डॉक्टरवा के लगे गए, डॉक्टरवा कहत बाटे, "तू खेती बाड़ी ज्यादा करत है।" हम कहे, "हाँ।" ओ, उ कहत बाटे, "तोहर किडनी फेल हो गया, ज्यादा खाटत है।" अब बेटा के पतोहिया, अब उन्होंने आपन करिए, हमरे बस के नाने खेती बाड़ी, हम कहीं ना पाई। हेलो। हे बिटिया सोनी, सोनी बिटिया, तोहरे भौजी आइन, हमार तबीयत बा खराब। अब डॉक्टर जौन हमका बोल दे बाटन, कहतन तोहार किडनी फेल होइ के बाटे, अब चली दूसर किडनी लगवाई बिटिया, तबे हम खेते बाड़ी कई पाइब काम। अब बेटवन सारे हमार नालायक हैं, एक ठौर पता ही नाहीं ने, और पतोहिया एक ठे। तोरे बाबू का बड़बड़ाए डारत हैं? हाँ बाबा, बैठे। आ गया बच्चा? हाँ बाबू, आ गए तो। हेरे गए रहे का तैं? अरे जब तुम्हारा जब भागे तो रास्तों मिली है कि? बाजार के लौटी तू बहुत सपूत है, तोहर बेटवा बहुत सपूत। हमें गरन हेरे जा रहन बटका था क्रिकेट खेले, हमें ना गरन हेरे। तो तै कहाँ गए रहे? हम गए शॉपिंग करे। शॉपिंग करे? और का? तो रोज सामान में घटा रहा थे? काहे ना घटा रहे, जब लगाए, जब ढेर कुल छोपा तो घटे ना। हाँ। और का? तो शॉपिंग कर, ई क्रिकेट खेले, एक ठे बड़का बेटवा खट के मर जात बा, बेचारा पैसा देबे, खेती बाड़ी हम करते, खटत हम, मार खटत खटत मार गाड़िए फाट जात बा। और जौन बाटे, हमारे एक ठे किडनी फेल हो चुका बाटे, अब चल के तोहन दवाई कराओ, तबे खेती बाड़ी हो पाए। हम दवाई वाई न कराई पाइब, जाना तेरी बात। अच्छा चल ठीक, ठीक बा, हमार बिस्तर लगा, हम चुमार कोलर अब बस। वही तोहार बड़की पतोहिया बहुत काम वाम कराओ, हमसे लिचड़बाजी जिन करा करा, ठीक बा? ये है, देखा, ये दोनों बेटवा पतोह बहुत गुमान किए रहा, हमार छोटका बेटा को पतोहिया हमार देखिहैं को। हम तो जब आई थे तबे देखे थे अपने बेटवा के, जौन बाटे घर ही रहत है के, और ओकर बाद पतोहिए तई गायब रहत हरदम। हम गायब ऐसे रहा, वहीं अपने बड़की पतोह से खटवावा, ठीक बा? हमार तू पैसा देत है, ना उ दे। हमार बाप इतना लदाए के देहे, राम लेके हम काम वाम करे ना आए, ठीक बा? बना बना पाइब, खाई लेब, सोइब चुप मार के। अच्छा, ए पतोही बता, घर के काम कुल होई गे बा? हाँ, हम कह दिए। कह दिए? कुछ बाकी? पतोही, घर के काम कुल होई गे बा ना? हाँ, बने खिया कुल निमकी है हम सब का। हाँ। हम खाना ना खाए ले, भूख लाग बा। या देखा, घर में सब जा नहीं, मामन से दुआ कमाई हम नहीं खाती। अरे यार, कौन बात नहीं। हम कुल से हैरान होई गए, हम अपने पालरवा से हैरान होई गए है। के साथ बाबू? हम अपने कुल पालरवन से हैरान होई गए है। अब परिवारवा से। हाँ, उहे, उहे, कुल परिवारवा। चली देखी। तू सुतबा? हाँ, हाँ, आराम कर। चलो, कराई तो सुताई दे। हाँ। दवाई ले रहे हैं डॉक्टर से? हाँ, दवाई ववाई लेके आए हैं। का बताए हैं? जब तोहन हमका लिया जाबे न करबे, का करब, हम अकेले ठेके ठेके चला गए। चलो, कौन बात, दवाई ले चलो, खियाई। हाँ।